हटो। ना साहब, बताए का? रुक, रुक, रुक। जाओ। विश्राम। सावधान। बैठ जाओ। कबूतर, खड़ा हुआ। जी सर। ई का है? धरती है। अरे कबूतर, ई धरती नाहीं है, ई तहार मान है, सम्मान है और तहार अधिकार है। ई धरती तहार माता है। काऊ है? धरती तहार माँ है, एकर इज्जत करे सीखा, समझ गया? बैठ जाओ। पपीता। हाँ साहब। ई का है? साहब, ई कबूतर के आन ही, मान ही, सम्मान ही, और इनकर माई यही कबूतर के, हमार मौसी यही साहब। खड़ा हुआ ही। का साहब, बताए तब हम। उल्टे सीधा कर, सीधा कर। बताए तब साहब, सही बताए। या, हटो। ना सीधा साहब, कर। बताए का? रुक, रुक, रुक। अरे, मारा गदहा के नहीं। ससुर मौसी यहीन, धरती माता होथिन। ए बलदउआ, अरे ससुर पेड़वा का बनरवा नहीं चढ़ा, एकदम बनरई हो गया है का तू? अरे यार, ऐसे बैठा रहे, बड़ा हवा लागत। हवा लागत है ससुर, हवा तो नीचवा लागत बा। निचवा कम लागत। ऊपरा चढ़ जा, हाँ, एकदम आसमानवा में चढ़ जा, नहीं तो आ जा खंभवा पे चढ़ जा। मजा ना देत रहा निचवा ना, इन्हें तो ऊपर बैठा है। कैसे मजा ना देत बा। चले का, बस यह घरे सब आए बाटे रिश्तेदार, आज सब राखी उखी बन्हात बाटे बढ़िया। मिठाई उठाई कुल लेके आई हन, धुआंधार एकदम चलत बाटे, पार्टी चलत बा। ठंडा उंडा कुल आई बाटे, कुल बहिन वहिन आई हन घरे, सब रिश्तेदार आई हन, खाना पीना खात हन, सब मौज करत हन। जौन दई लेके रहा राखी बनाए के बाटे, अपन दई ले उठा सबके। कैसन तई बहुत मायूस बैठा है, का भा? कहा त ठीक है, ये है, ई त्योहार हमें जमा ना है। ए राजू, कौनो त्योहार त्योहार है? यह या देखा, आई बान्हिन, 1.5 रुपये, 2 रुपये के राखी ले आए के बांध नहीं, 1,500-2 हजार रुपये घस चली गई, हैं? साल भर ओकर गोलिये कुल रखे रहे। अब चली कतौ ईंटा गारा करी, मजदूरी हेरी, तब जाई फिर गोलियाई, हैं? ई कौनो त्योहार है राजू? बस ससुर नहीं ते, एकदम पगलई है का तई? महा चूतिया आदमी बड़े, बस ससुर नहीं ते। तोरे दुआरे आवे जाए ना, बस ससुर नहीं। हाँ। राखी उखी बनाया कि नहीं? हाँ, बनाया। दीदी आ रही? हाँ, दीदी ना आ रही, कल घरे बनाया। अरे अच्छा। हाँ, बनवाई काहे है? अरे का बरे? अरे पुजवा आवत, पुजवा। का बात करते हैं? हमार गर्लफ्रेंड आवत बा? हाँ। अरे ससुर, वह कहाँ जात है? का बरे? अरे वो राखी ले हथवा बान्हे आवत तोरे। अरे भगवान, अब हम का करी, ओसे त हम बियाह करवइया रहे भाई। अरे सरऊ बियाह बंद कर, अरे भाग। का बात करते हैं? अरे बड़े भाई, आप कहीं और हम भागी। अरे सरऊ भाग रे, भाग, शर्मावत रे, मेरी माई, भाग, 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 भाग। बस ये घरे छूट गई। कौन उपाय करी? रुको, कुछ जुगाड़ लगावत है। हे भाईवा, तोसे एक बात कही। का रामदास, का हाल चाल बा? ठीक ही ठाक बा। कहत रहे यार, हमें बहुत जरूरी रहा है, 500 रुपये दे देता यार। काहे से कि हमार पर्सिया यार घरे छूट गई जाना। तो अब यहाँ दे देब यार। अरे यार, तहूँ वह आदमी रह गया, मुरचुके मुरचुके। कौनो तू टेंशन मत ला, जितना कहा तोहें उतना दे दिए हम पैसे। का चिंता करता है तू? हमरे रहत में तोहें कौनो टेंशन? ऐसन करा, हला ला तू चाबी और जा अपन घरे से दौड़ पर्स लेता हुआ, जाना फटाक से। हमरे रहत में टेंशन ना होइ देब तोका, याद रखा। जा, जा, जा फटाक से, तुरंत ले जा फटाक से आवा। हम ही बाटी।